तोहसे एक बात कहे के रहा। हाँ दुलहिन, बोला, बैठा। अम्मा, हम ई शादी नाई करब। ई का कहा था दुलहिन? अम्मा, तू जौन सुनू है। को कुछ कहिस का रे? अबेन हम कल्हियाँ अपने पतोह से पूछी न, तो कहत ये ठीक बाटे मम्मी, जैसे तू सोचा, हाँ? और आज कैसे इनका मन बदल गया, हाँ? अब विधवा है तो विधवा जिंदगी भर बैठी है, हाँ, लइके? और हम सोचत है ओकर घर फिर से बस जाए, हाँ? अब विधवा है तो कैसे फिर मन बदल दीस? लागत है इनका दोनों जने कुछ ना कुछ खुसर फुसर कहे होइहैं या कहा, तब ई मन बदलिस। आज हमरे बेटवा के ना इकरार बाटे, हमें ना इकरार बाटे, इनके दोनों जने कौन होई जौन इतना बोलत ही इनके दोनों जने, हाँ? बुलाई थे इनके, नैन कुछ कहे होइहैं, मोटकी कुछ कहे होइहैं, बहुत बोला था पकड़ पकड़ मोटकी भैंसिया, हाँ, बहुत बोला था ई। रुक जा, बुलाई थे, पूछी थे। ए दुलहिनिया बड़की, बड़की रे, यहाँ आवा। खाए पी के पसरी होइहैं, इनके सब जनी रंग बिरंगा पहिनिया दे दे तल्ला के, हाँ। हमें देख के जरस होत बाटे इन्हन के, हाँ। का है अम्मा? और छोटकी का कुछ कहू है तू? अब भला भला का करे, हमें कौन जरूरी बाटे कहू के कुछ कहे के? आ कुछ भा है का? आ का होई? आ कल्हियाँ वैसी पूछे रहे ना छोटका से शादी करे के, तो हाँ कही दीस। आज मना करत है, पता नहीं कौन कारण होई गया, हाँ? अरे, ई गजब होई गया, सांपो मर गया, लठियो ना टूटी। मतलब कि हमारे सेवक का मनवा सही होई गया है। आ का कहा दिया अम्मा कि बियाह नाई करिए? हाँ, कहा दिया कि बियाह नाई करब अम्मा। अगर हम पूछिन कि का भे उठ के चली गई, कुछ बताइस नाई। बताओ, ये उन्हें कई लेवे चाहिए, आ हमरे लोगन के बारे में अच्छे तो सोचा। आ तू कैसे ऐसे सोच सकत है अम्मा, हमरे लोग कुछ चढ़ाइबो बढ़ाइबो, हाँ? अरे बहुत ज्यादा रहे, हमरे बहिन समान है, ओकरे बारे में का हम गलत सोचबे अम्मा? वैसे हम खुदे चाहत है कि बेचारी जिंदगी बच जाए, ई रही हमार देवरान बन के। कौन जेठान बने जाते तो हमें तकलीफ होई? उहे दुलहिन, उहे हमहू सोचत है, जैसे तीनों जने पहले रहा जात रहू, वैसे अब रहा, हाँ, मिलजुल के। आखिर दुई जने रहिए, तू बड़ी हो, आराम करबू, अनंत दोनों जने मिली झटक झटक कई लिया कुल काम, हाँ। आ देखा अम्मा, हमें कोनो तकलीफ ना है, हाँ, देवर है ना, कब्बो ना कब्बो शादी होबे करी उनके। आ नई लड़की बाहर से आई तो से अच्छा घर ही है, जेका हम जानत बानत है, हाँ। बस बात ई बाटे, देवर के भले फ्यूचर खराब होई, अनोख नसीब में कोई अच्छी लड़की होई, तो हमें ना एतराज बाटे, तो हमें का एतराज बाटे? हमार बेटवा राजी बाटे, हाँ, हमार बेटवा कहा था कि माई जैसन ते सोच, हाँ। हाँ, तो मियाँ बीबी राजी, तो का करिया काजी, हाँ, करत जाए। हम का करे कुछ कही, हम कुछ कहे हुए ना यही, हाँ। छोटकी कुछ नहीं कहे है? आ, छोटकी तो कुछ नहीं कहे है, लेकिन अब पूछ लो ऊ से। बुलाई ली ऊ के। छोटकी, ये छोटकी, आ सोई बाटे का? अरे अम्मा, सजत होई, सोई का, ई घर में सोए के रहा हवा। का भे अम्मा, बुलाऊ है का? बुलाए ना तो। का भे अम्मा? हम मझिलकी से कुछ कहू है का? नहीं अम्मा, कुछ कहेन तो नहीं है। तबे काहे मुँह फुलाए बाटे, कहत है कि बियाह नहीं करबे हम। के कही अम्मा, मना नहीं कहा थी मन का, हाँ? आ देखा अम्मा, का बात बाटे ना, हम बतावत हई। उ का है ना अम्मा, पड़ोस के एक ठो बूढ़ा आया, न ताना मारत रही, आदमी के मारे हफ्ता भर ना आइबे बाटे, लाली लिपस्टिक लगाए हैं, चटकैला, हाँ? उहे कुछ सोच के अम्मा ना, उहे लागत है कि मना कर दी शादिया से, हाँ। हम लोग के कौन गर्ज बाटे कहू के मना करे शादी बियाह से, है ना छोटकी, हमन के कौन जरूरी बा कहू से कहे के? अरे वो के दिन के बाटे, हाँ, जैसे लागत है 18 साल के बाटे, उनका शादिया नहीं भे बाटे, हाँ, बेचारी का। अरे पता नहीं का भगवानो करत हैं, सुख दुख कुल लाई गए ओकर बेचारी का। कहा जीजी विधवा बहन जौने नीक नीक साड़ी पहने, लिपस्टिक लाली लगाइया। अच्छा पर आते नहीं, वैसे आग लग गया बाटे। जा तारे दोनों जने समझावा, हाँ, प्यार से समझावा। अम्मा हमरा लोग का समझाई, अब उनका मर्जी। जाते ओका समझाई त बुझाई त, हाँ, मनाई त ओका। कहा कहते छोटका, बियाह खातिर मना कह दीस अम्मा का। बुढ़िया ना हाथ धोए के पीछे पड़ी बाटे। हाँ, वो बुढ़िया तो और वही बियाह करवाए मारे परी बाटे, हाँ। सोचे थे बुढ़िया के बियाह करवाए दी, बहुत देर बरानिया, हाँ। और तब कहना है ना, जवानी छान मारत है, हाँ। अरे, वो सोचे थे हम सब इनका बहिन है, बहिन। अरे, कब सपना में भी ना सोचे हमरे लोग इनका बहिन है। अरे, हमरे लोग वो दुश्मन है ना कि 10 लेब लहरवा नहीं दिए बे। बतावे ला, इनके लोग के देवरान जेठान नहीं, अपन बहिन समझत रहे ना हम। लेकिन इनके लोग के इतना घटिया सोच बाटे, हम कब्बो नहीं जानत रहे ना। अम्मा बेचारे हमरे बारे में इतना अच्छा सोचत थी ना। अब बिना सोचे समझे हम उनसे शादी से मना कर दी ना। अम्मा के दिल अब का बीतत होई? बहुत ज्यादा बहिन होई ना। आ कौनो नया आए तो रहे तो चले, हाँ, ये का करे रही हैं? हाँ जीजी, बड़की जीजी सज जाई ना तो हमरे लोग से अच्छा लगी, हाँ। आ जीजी, जो हमरे लोग जौन कमवा वैसे करवाई था ना, फिर उ रोब जराई जीजी। आ पता बा, देवर बहन पढ़त लिखत है ना, आ पता लगे कल के उनके नौकरिया लग जाए। अब तो वही के चले लागी, देखनैया। तब तो ये रानी बन के रही है जीजी। हम तो सोचे थे कहूँ नौकरानी ना बन जाए ते, कहबे के घिसत है जीजी, घिसत है। हाँ? अरे ते तो छोट हो, हमारे तो हमेशा तान का बैठब, हाँ, हम तो बड़ी है। अरे जीजी, पता चली जे 5000 महीना में कमात है ना। अरे तारे जैसे दिया कमाथिन ना। चल दुइ कबर निकाल खाई। हमही से निकलवाइबू, अब हमही से पानी मंगवाइबू? अरे तो का भा, जेठान है, मने जेठान के रोब दिखाई, हाँ? कब्बो खियाई देवा करा, परवत देवा करा, सुबह उठी ना तो हमार गोड़ छुई लेवा करा, हाँ। अरे राम, हम भगवान हऊ नागिनिया से। जा लाई ला, खाई ला, हाँ, जानू कि नाई जानू, अबे हम नाई खाबे, हमार लिपस्टिक छूट जाई। चला तो ठीक बाटे, बताई देत है कि छोटका ऐसे ऐसे कहत रही। लइके आवत है। चला ठीक बाटे, ऐसे जानत रही, हाँ, काहे कि जब जानब तो वार्निंग दे दे छोटका से ना, मुड़ दबवाइब, गोड़ दबवाइब, खाना मंगवाइब, खिलवाइब, हाँ। ऐसे भी आग बहुत अच्छा लाग बाटे, हाँ। आ सोचत हई हम कोयला झोंकी, आ कोयला नहीं, पेट्रोल बहुत जल्दी बरी, हाँ, उ झोंकब। कहा थी दुल्हनिया, हम तोका समझावत समझावत परेशान होइ गई, हाँ। हमार बतिया मान ले, हाँ, अभी प्यार से समझावत रहे ना, अब गुस्सा से ना समझावे के परे, बताई देत हई। गाँव के जमर मनई और का का जन कहा था, हमें नहीं पता बाटे, हाँ, हमसे छुपाइबू तो हम जान नहीं पाइब, सोचत हऊ। और रोज हो ना, हाँ, जोर कहा थी, मान ले बतिया। नहीं अम्मा, हम ई शादी अब नहीं करब। अब जा, जा तारे कमरा में कुल चीज रख दिया है, हाँ, सोने रोने कुल चीज, हाँ, जा तैयार हो जा। खड़ा रह बेटवा, यहीं बुलाई थे तारे भौजी के। ए दुल्हनिया आई, आरती थाली वाली लई आई, एक लोटा पानी। बाप रे बाप, बप्पा रे बप्पा, का हो अम्मा, बियाह होई गे? तब का नाई होई का? अब बियाह के नेवता नाई दिहू का? नौनियन खाई लोढ़ा, सूप और कुल चीज लउते घुमाई। आ का घरउ के मनई नेवता देवे परी का? आ का नाई ना बेरी दुल्हन है कि उतारी आरती, आ? आजा अपन साड़ी लुगा जौन उतारे के उतारा, आजा बर्तन परवा माजा। जा अपन करा वरा, हम नाई करे जाबे। जा कूद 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 कई लिहू शादी बियाह, तो काहे हम करी? अब जा जे करे बाटे उ करी। हम मालकिन है तो करब नाई, तोहरे लोग के मालकियाना दे दी का? अरे जरत हऊ ना, यह पता बाटे हमें। कुल ओढ़े ओढ़े काम करवाऊ, हाँ? अरे जेठानी नहीं बोल सकती, देवरानी तो बोले सकत हू, ऐसी काम करवाऊ। जा बेटवा तू ध्यान दिया आज इनसे। ठीक बाटे अम्मा, हम इनका ध्यान धरब। चला हो। तो बोले तो सपोर्ट में खड़ा रहा करा, हाँ? नहीं कह दिया कि हमार मेहरारू हो ये अब।